अरे ललका, ए ललका, अरे तनी अगवा अइबिउ, आ देखो हमार गटाई बोझवा मुड़िया में घुसर गइल बा। हमार बोझवा हमरे आँखिया के समनवा आइ गइल बा। इहाँ हमरे देखात ना है। अरे अगवा अइबू ना तो अब्बे हम बरधा से लड़ जइबे। अरे काहे केहू आवे आपन बोझा पटक के? अरे कुल कारनामा हमरे बूढ़े के बा। हमार देह दशा देख के हमके एतना बड़ा बोझा बांध दीन, का करे खातिर? अहीं अपने दूनो पतोहन के आ छोटे छोटे बोझा बांधे हैं। ऐसा लागत है कि कुल घरा के खानवा हमही खाए लेथिन और जेतना कार होई कुल हमरे से करइहें। आ देखबे, अपना दूनो जनी छोटे छोटे बोझा लिहे हैं आ हमरा के बड़का बोझवा उठवा देन। अरे दखिनहा, अइबू हो? अरे बच्चा हे बच्चा, अरे बरधा का अगवा से भागो ने, बरधा उठा के फेंक दी, मारी गोड़ हाथ टूट जाई, लंगड़ होइ जाबू। अब ओरहना लइके अइबू हमरे मुड़े, कहबे दर दवाई चलो कराओ बुढ़ऊ अब तो। अइ ना देखबे बुढ़ऊ के गलती नाहीं है। अ लिहे बोझा बरधा का अगवे चली आवत ही, केकर गलती है? बरधा मार दी। अरे बगलियावी हो, ए हे, तोहरे दूनो जने पिछवा बाटे, तोहरे नाव के बता के आवत हूँ, ओकरे नाहीं बिलगात है जब। अम्मा, ए अम्मा, असो देखत ही हो, अब बड़की जीजी बरधा मार दिए कि नहीं? अही जइहैं लंगड़ और बनाए बनाए दूनो टाइम तोहे खियावे पड़ी। और कहाँ नहीं बनाए बनाए दिए थे, बैठ के खटिया पर तुरत है। जा तूने बोझवा अपन पटक के और उनका बोझवा सोझवा दियो, उनका मुड़िया घुसरी हो तो का बिलगाए उन्हें। अरे वो तो ठीक है बरधा हो, कहूँ मोटर गाड़ी लड़ जइहैं तो दादा हड्डियों ना बची। अरे का ये छोटकी, ऐसा काहे बोलत है? अरे मोटर गाड़ी लड़ जाई, अरे जो मोटर गाड़ी लड़ जाई ना तो मोटर गाड़ी पीछे हो जाई, अब मोटर गाड़ी के हड्डी गोड्डी बगले हो जाई, लेकिन ओकर नहीं हड्डी गोड्डी बगले हो। अरे दादा, वो घिउ खात ही, घिउ यहाँ साइड, घिउ बांधे ही। अरे का ए बच्चा, तू नाय बगलियाबू का तू हमरे बरधा का अगवा से? आ लागत है बुझात है कि गोड़वा हथवा तू तुरइबे लपटियाना बाड़ू का, आ नाय हटलू का अबहिन? अरे बाबा, हमरे बिलगाते ना, हम कौने बरियन बगलियाई। आ देखत ही एक ठो देवराना है, बूढ़ा सासू, बाटी नी ना कहत ही, ला बोझा तनी सोझवा दे। अरे बाबा, तनी तू ही उतर के हमार बोझवा सोझवाई दे तो। अरे बच्चा, का कहत हो तू? ऐसे कैसे हम बोझवा सोझवाई दी? अब्बे हम उतर जाई, हमार बरधा यार वार भागे लागे तो हमार बरधा के पकड़ाइबू तू? अपने बूढ़ा से कह के बोझवा सोझवा लो ने, बगले हो जाओ, हमार जिम्मेदारी ना है। और कहूँ बरधा मार दी, फेंक दी तो हम ना कुछ कहो। अच्छा ठीक है बाबा, रुक जा, रुक जा, हम यही तनी बोझवा अपन मुड़िया तनी भरी हार वार घुसकाई के जाना घुसकी जाए। हाय रे मोरे मैया, इतना बड़ा बरधा बा। अरे दादा, जल्दी बगले हो, नहीं तो उठा के फेंक रे दादा। हम बोझवा बोझवा रह जाई दादा, हम ही टांग दी ऊपरा। अरे बाबा हो। कहो ललका, अब तुहू अम्मा मिलके हम्मा सोचत रहियो, ना बगलियाई उनका बोझवा ना सोझवावे, और जौने बरधा हम्मे मार डारे, तोहरे लोग का राज होइ जाए। रे हमरे रहते दादा, तोहरे लोग के घर में पता नहीं का का होइ जात है। हम केतना खाए लेथन, केतना काम करी थन, ई नाहीं बिलगात है। हमार उहे खाब तोहरे लोग के बिलगात है। अरे जीजी, हम ऐसा नाहीं सोचले रहली। हम अम्मा से कही थन कि हमार बोझवा तनी उतरवाई दो, हम जाई जीजी के बोझवा सोझ कराई दी। लेकिन अम्मा हमार बतिया तनको कुछ सुनते नहीं। हमरे बतिया कौनो उन्हें फर्के ना पड़ला। हम का का बताई जीजी, अब हम कहली है कि बड़की जीजी मुड़िया घुसर गइल बा बोझवा में, अब बिलगात ना है, अब बरधा से लड़ गई है, अब बरधा मार दी तो हड्डी बड्डी छटक जाई कहूँ, अब लई चले के पड़ी प्लास्टर करावे, 2 महीना में झेले के पड़ी। लेकिन बूढ़ा ना मानत ही जीजी, का करी हम? अरे बहिनी, तोहरे मिला जुला सरकार हियो, यह सोचत हियो कि कब ये चूल्हा अलगाए ले, कब बाँट के अलगे होइ जाए। आ नीके बाय, का करे खायब, तोहरे रहो आपन अलगे, हम ना रहब दादा, तोहरे हम्मे देखे जरत हियो। आज हम्मे बरधा मार देत, हमार पेट वेट फाट जात कि नाहीं फाट जात, इतना बड़ा बड़ा सींग है। तोहरे दुई के तीन के तीनों जने सोचत हियो कि कब ये घरा छोड़ के चली जाए, कहूँ बह बिलाए जाए, मर कट जाए, धस जाए, यह तोहरे सोचते ही हो। और घर के कार ना करी तो घर के कार ना हुए, जवन जवन कार करीला उहे उहे कार होई के दिन भर पड़ा रहत है। अरे हमार बहिनी, ऐसन ना कहो दादा, नहीं हम जीते जी खटियवा मर जाब दादा, हमें पनिया के दे यार, ऐसन ना कहो हमार बहिनी। आ सबसे ज्यादा तुही मोहाई थन बहिनी, ऐसन ना कहो तू। अरे अम्मा, ई रोवे धोवे नाटक ना करो, ई मगरमच्छ के आंसू ना बहाओ। अइहाँ अब्बे हम्मे बरध मार देत, हमार पेट फाट जात, तो ई तोहार रोई बवा कामे आवत? ई नाय कहियो कि लाओ बोझवा पटक के जल्दी बोझवा हम सोझवाई दी, अपने पतोहिया के बचाई दी। तुम्हें लहिया प्यारा है कि हम पटक देबे, हमार तो लहिया झरी जाई कुल। ई हम पता पाई गए रहन 2 दिन के पहिले तोहरे केतना हम्मे मोहात हो। तब्बे तो घर में असैती हमार कौनो रवा रोजी रह नाय गए है, तोहरे तीन के तीनों जनी राखे हो। हाँ? लियो, हम लाही वही यहीं पटक के भाग के जाई थन। जाई थन आपन हम, वह बगले वाला कोठरी हम्मा दई दियो, और कुछ ना हम जानी थन। और वह वहाँ के खेत दई दियो 4 मंडी। हम्मा एक ठो कोठरी और 4 मंडी खेत। हम्मा लहसुन, धनिया, आलू बैठा भरे बहुत हो जाए। हम्मा नाहीं चाही बा तोहार खेती। जब तू जाबे परलोक तब तोहार हम खेती लेब। अरे अम्मा, लागत है जीजी तो भड़की गई ढेर है। ई तो चूल्हवे अलगावे अलगावे के बात करत है। काहे न इनका चूल्हवे अलगा कई देती हो? अरे बच्चा लोग, अरे तोहरे रहिया में कि बगले होई के आपन घर के मैटरवा सुलझाइबू कि रहिया मने हमार रस्तवा रोक के तोहरे सुलझाइबू? अरे हम बरधस मराइ देब तो रहि जाबे तोहरे लंगड़ होई जाबे, अने बगले होई जातू। अब तू बुढ़ऊ ढेर ना बोलतो, और रस्तवा तुहें उतना छूटा है ना जाए भरे के, हैं? और ना जाए पावत तू हमरेन के ऊपर लइके जाबो, तोहरे इतना हिम्मत होई है? यहाँ देखत हूँ हमसे सासू अम्मा से बाझी गवा झगड़ा, तो बीच में नाई कहा तो लो छोड़ा दे। अब बैठ के वहाँ ठेल मजा लेत हो। हेलो, जाई था हमरे, लइ जाओ, तुहें लेट हुआ था दादा, तई भर हमन का तू बात ना करे देत हो अपने घर के, लइ जाओ। कहो अम्मा, कुल लाही के तू डिलठा और घरे गोलियाए लिहे होती और घरे में थरियसर बोलाए के और दवाए लिहे होती तो नाई ठीक रहत? अभी थरियसर एक दिन खेते में लइके आइबू, फिर लाही तू दवाइबू, फिर कुल लाही ढोए घरे लइ चलबू, ओकरे बाद में कहबू डिलठा चलो लइ चलो खरही गाँजो, और कुल घरा धरते तो नाई होई जात, कुल फिर खेतवा में आवे के नाई परत बार बार। और एक तो तोहार इतना इतना दूरे खेत है कि चलत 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 गोड़ खिया जात है, और मूड़े बोझा धरे रहो तो मूड़ गरमाए भा भा लागत है। ऐसन केकर खेत होई? और इतना दूरे दूरे खेती लाही बोई दिए, गोहूँ कहीं ला बोई दो, कुल करे छुट्टी मिल जाए। अरे गोहुआ तो हम बोई देबे, लेकिन यह जौन जौन एक पाव करहिया में तेलवा छोड़ के छौंके लियो, छन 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 छन, केकरे घर से रुपया आई तब तू केतना एक पाव कराही तेल छौंक के डाढ़ा छौंक दियो, हैं? लहिया इतना ना हम बोई दी, तो इतना ना अटाए पावे। हर महीना में चला जाई 2000 तेले में। अच्छा, 4 दिन से हम खाना बनावे लागे तो हम कुल तेलवे बरुआ दी थे। और यहाँ तोहार दोनों पतोहा छोटे छोटे लइके आधा आधा किलो डिब्बा आवत हो, और या दुइये दिन चलावत हैं, तो अन्ना ना बोलबे। और हम 2 दिन छोड़ दिहन, तो हम्मे देखो के देखे जरत हिन। ऐसे बुझात है जैसे हम इनके घर के मनइये ना हुई, इनके हम पतोहिए ना हुई। बस बड़का, अब तू चुपाने रहो। जब होला तब वही हमरे दोनों पतोहन के, उन्हें कुछ बोलती नहीं बेचारी, पातर दूबर नीबर छीबर बाटिन कुल, नहीं उन्हें बोले न वही फायदा उठावत हुआ। आज के बाद उन्हन के खिलाफ कुछ आवाज निकालो ना तू। हाँ अम्मा, आवाज हम ना निकारब। अरे तोरे दोनों पतोहा पतोहा हुए, हम बहावल हन, हमें वैसे लइके आए। जितना कार हुए कुल घर के हम ही कराए लो। ऐसा करो, इन्हें का आधा लाही धई दो हमें, हमार ना दवाए, हम आपन अलगे दवाई बे। ई कुल के व्यवस्था ना करो बच्चा बहन, जब तक हम जीत हन तब तक तू पैबू ना यक्को टिल्ठा और यक्को मंडी जमीन। और काव का तू घरा दई दियो है बगलिया वाला कोठरिया। अरे का बताई हम तुहे अब, अरे हम एक ठो घर के सिकिया तुहे ना दी और तू कौने चक्कर में पड़ी? रहे को तो रहो, नहीं चल जाओ अपने दादा के घरे। अरे बहुत होई गए अम्मा, अब बहुत होई गए, ढेर ना बोलो, ने मुड़िया में हम तोहरे यक्को बार राखब नहीं, हमरे दादा ले तू ना चढ़ो। होई दादा, होई, होई आज। आज लागत है रामायण चाहे महाभारत, कुछ ना कुछ होई जाई सास पतोहा में। और हम का करी, हमार तो मना कहत है हम लहिया धई के चल जाई घरे, हमरे लाग है भूख, और जाई खाए पी के तनी आराम करी। यहाँ रामायण महाभारत होत है, होई दियो। और दीदी बहिनी भैया बाबू आप लोग से हमार छोट के रिक्वेस्ट है कि हमार चैनल का सब्सक्राइब करो और वीडियो के लाइक करो, ठीक है? और कमेंट करके जरूर बताओ कि वीडियो कैसन लागल बा। अरे तू जबनिया संभार के निकारो, नहीं तो बरवा कहा थी। अरे जो हमरे मुड़िया में बरवे नहीं है तो का बरवा गिनबी? लेकिन इहो ना सोचो कि तुम्हें हम खेतवा में ना खड़ा हुए दे। तुम्हें ये दुनिया इसे रस खेतवे में के भेज दे तोरे दादा के घरे। इहो ना तू जाने रे, यस तस बूढ़ा समझे ही। अरे एक नंबर टक्करी बूढ़ा हन हम। वो तो हमें देखा ही में पता चलत है अम्मा, तुम्हें बतावे नाई पड़े, तू एक टक्करी ही। जे ऐसन अपने पतोहन का छीन गाए रहत होई, काटक नाइन, बांसे कइनिस तू मारत हो, ऐसा लागत है। कहिया तुम्हें मारे हन बच्चा, तू ऐसन बांसे कइनिस कहत हो? अरे मने बतियस तो मारत हो, डंडा हाथे लकड़ी से कइनिस नाई मारियो, लेकिन बतियस तो मारत हो कि ये ऐसन करत हो। आ ये पकड़ो मोर लहिया, उतारो जल्दी से, नहीं हम पटक पुटक कहीं भाग जाबे, झरी जाई भुइये को तोहार कुल। रुका रहो, पहले हम आपन उतार ले तब तोहार उतारी। अरे राम, अतनी भर मूड़े का आराम मिला, लेकिन आराम मिल के का करे? ऐसन पतोह केहू ना दिहो दादा, जे छिन गाए रहत है बूढ़न के। हल्लुक भय बहिनी तोहार मुड़िया, हल्लुक भय। अरे ए छोटकी, छोटकी, अरे एगो बोझवा पटक दे, मुड़िया गरमाई के होई बहिनी, पटक दे। देखत है दीदी बहिनी लोग, ये देखो बहिनी बहिनी, यहाँ एक पतोह सामने खड़ी, इनके पाँव में तो पीस कूट के घोर के पी जाए, और यहीं बगलिया एक ठो खड़ी, ओके बहिनी बहिनी। अरे हमें कहियो बहिनी कहबे न करते, हमार नाव लइके बोलई है मोटकी मोटकी। ए अम्मा, अब तू अपने बहिनी के लइके रहो, हम जाइत हन नैहरे। जब तू स्वर्ग लोक चली जाबू, सधार लेबू, तब हम आइब। अब जाइत हन, हम तोहरे घरे रहब ना। और जल्दिए तू जायो खटियावा छोड़ के, जौने हम ज्यादा दिन रही ना अपने नैहरवा। अब आए जल्दी से अपन हिस्सवा लइके अपने घरे रही। जितने जल्दी हो उतने जल्दी तुम्हें विदा हो। और दीदी बहिनी आप लोग हमारे चैनल का सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक करे बिना तो बिल्कुल ना जायो। लाओ बहिनी, तोहरे उतार ली बोझवा, और सब तो सब पेटवा भर दिया था दादा। अरे अम्मा, जब ई लहिया गोलियउते केतना करकच होइगे, तो दमावत और पिटावत केतना करकच होई। हम तो कहित हन असो रहे दो, ऐसे लहिया ना पिटाओ। अच्छा, लहिया ना पिटाई, वही जवन पैदवा भा है, खेतवे में रह जाए। चलो, तुहू बड़े लायक है, चलो, तुहू अपने घरे जाओ। तुहू घरे जाबे कि तुहू जाबे दादा घरे? अरे नाहीं अम्मा, हम घरे जाबे, आ दादा घरे का करे जाबे? आ दादा घरे जाए के होई तो तोसे हम बढ़िया विदा होइके जाबे ना। अच्छा ठीक है, अरे हम के पूछ ली, तुहू दादा घरे चल जाओ ऐसे खेतवे में के। अरे तीन का तीनों जनी जो एक करवा ना करो, तो हम कुल करवा कई के आपन धई लेबे। आ तोहरे टेंशन काहे लेत हो? हम राखब मजूरा, बोलाइब ट्रैक्टर, थ्रेसर, दमाए के लाही धई लेब, आ कुल लाही ले जाके अपने घर में कोठरी में बंद कई लेब। जो तो केहो आइ गए, अरे जो टोना फुकावे का आइ गए मांगे, तो ही हथवा पर लुक्की धई देबे, आयो ना केहो करे। और दीदी बहनी, आप लोग हमारे चैनल का सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर बिना तो बिल्कुल ना जाओ, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लगा है। और वीडियो देखे खातिर आप लोग के बहुत बहुत धन्यवाद।